हाँ तो चेयरमैन भैया, हमहूँ क नेतैया सिखाई दिया जाना। अरे छेदी काका, नेता ऐसे बनबा तू? कहाँ से आवत हा? कहूँ भूसा ऊसा में घुसरा रहे हा का? अरे नाही चेयरमैन भैया, भूसा में काहे घुसरब हो? तब बुढ़ऊ, ई टोपिया ओपिया कहाँ से गंधुआइ लिहा एक्कै दिन में? अरे बुढ़ऊ, एक्कै दिन में सब लीप पोत के बराबर कइ दिहा गंधुआइ टोपी। पता नाय हो भैया, कैसे टोपिया गंदी होइ गए हो। यारी वारी धूल माटी ऐसे उड़त, वही काव करी, गंदी होइ गए। हाँ, तो बुढ़ऊ, हमार बात ध्यान से सुना। नेता बने पहिला सबक ई है कि नेता का टोपी जवन है, वो एकदम चमके चाहे उज्जर। इतना साफ सुथरी एकदम चमक रहे तोहरे टोपी में, उतना बड़ा नेता तोहका मनिहे सब मनई। ए सारे, जो ऐसे गंधौरी टोपी निकर के जाबा ना, तो तोहका नेता नहीं, सारे चपरासी समझिहे सब। चपरासी? जा छेदी काका, तुहूँ राजू काव करत रहे, टोपिया ओपिया गंदी कइ दिहा एक्कै दिन में। अरे भैया, अब तो गलती होइ गए हो, अब एका ध्यान रखब, अब जाए के बूढ़ा से कहि दियब, एका छाँट देइहें टोपिया। अब एका छोड़ा, और बतावा नेताजी, बढ़िया, सबसे बढ़िया तगड़ नेता कैसे बनब? सबसे पहली बात तो ई टोपी तू आपन सही करा। एक ठी हम दइ दे है तुहे, और दो चार ठी और सारे अपने पैसा से खरीद लिया, हमरे भरोसे ना रहा करा। अच्छा ठीक बा हो नेता भैया, टोपिया और खरीद लिया फिर। सबसे ज्यादा नेताई टोपिन काम आवत है, इसलिए ई सफेद टोपी जवन है हमेशा एकदम चमकाए रहा करा। चड्ढी तोहार गंदी रहे, ओका धुले के भुलाए जा, लेकिन ठीक बा, उ चली जाए, लेकिन टोपी नेता वाली गंदी नाहीं होए के चाहिए। अरे सही कहा हो चेयरमैन चाचा। अरे चेयरमैन भैया, एका छोड़ा, ठीक है, अब छेदी भैया समझ गए, है ना, टोपी की व्यवस्था कइ लेइहैं, और बाकी सबक सिखावा इनके नेताई बढ़िया। अच्छा, चला तनी भाषण दइके देखावा तो, देखी कैसे भाषण दियत है। अरे भाषण दिए के तो हमें 80 साल का एक्सपीरियंस बा, बस सुनत जा नेताजी। हाँ हाँ, दिया दिया, देखी तो सारे बूढ़ा बहुत हाँकत है। Hello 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 hello, check, hello, mic testing, hello. अरे सारे बुढ़ऊ, ई का बात है? अरे नेता बने जाता है कि नौटंकी में भर्ती हुअत हा? Hello hello, mic testing check करता है। अच्छा भाई, माइक टेस्टिंग ना करे के बा, वैसे बोले के बा। और का सारे बुढ़ऊ, माइक हो पहले से फिट रहे, तोका खाली जाए के भाषण दिए के बा स्टेज पे। हाँ, अब तनी बोल के दिखावा, कैसे बोलबा, कैसे भाषण देबा तू? तो भाइयों, हाँ, तो भाइयों बहनों। हाँ? अरे सारे बुढ़ऊ, तू दमक मरीज त ना आया, हाँ? नाहीं पता चला हम तुका अपने पार्टी में शामिल करत हई, ओकरी बाद दुइ चार महीना में निपुरी जा। अरे नहीं भैया, वैसा ना बात बा, वो का बताई, भूख लागी बा हो, सबेरा से खाना नहीं खाए ही, न चाय पियन। हाँ, तो चेयरमैन भैया वही समझिए ना आई निकरत बे जाने। अरे छेदी काका, बेइज्जती ना करवावा हो, तू तो जवन जवन काम करता है। अरे रुक सारे सुखा, चुप। अरे हम जवन करत है सब सोच समझ के करत है, चुप रहा सारे तू। हाँ तो चेयरमैन भैया, हम कहत है कि पेटवा में कुछ बाई ना हो, तब जाने तहा आवाजिए ना निकरती बा। काम करा हो नेता भैया, वह जौन मुर्गा रखे है, वही के एक ठी लेग पीसिया पकड़ाई दिया हमहू, और खाई ले, फिर देखा अब कौन भाषण देई थी हम। हाँ, फिर देखा यस भाषण दिए, सुनाइया आगे एक मरी है। तोरी ऐसी का तैसी सारे बुढ़ऊ, लेग पीस नहीं, अब कटहर खवाई देब तुहे। जा छेदी काका, तुहू जैसा है यार, ई हापन वाली आदत तोहार छूटे वाली ना ही ना। जहाँ देखा वहीं लबलबाई जात है। अरे भाषण दिए, बाद में चल के अब घरे खाना वाना खाया। ए बुढ़ऊ, हमें तो नाय लागत बा कि तोहसे नेताई होई पाई जाने। अरे नाही नेता भैया, नेताई तो करबे करब। वो तो बस थोड़ी खाए के ताई कहत रहन कि बहुत बढ़िया लेग पीस तू मुर्गा फ्राई करके रखे है। हाँ, तो बुढ़ऊ जब नेता बन जाबा तू, तो तुहू के मुर्गा दारू रोजे मिले, ओकर पैसा कमी ना रहे। ये हमार बंगला देखत हा, ये गाड़ी देखत हा, ये सब यही नेताई कमाई से आए बा। हाँ, सारे नेता बने के दूसरा सबक सीखा। अब केहू से भीख मांग के ना खाया कुछ, सीधा झपट्टा मार के जबरदस्ती बेईमानी कई के जनता से पैसा लूट लिहा सारे। हाँ, नेता के सबसे बड़ी क्वालिटी ई है कि जितना ही बेईमान रहे, जितना ही बड़ा बेईमान नेता रहे, उतना ज्यादा सक्सेस रहे। ओतना ज्यादा ओकर कमाई रहे। ये नेता के कुर्सी 5 साल में एक्कै दाई मिलत है। जतना लूट पाए वही 5 साल में लूट के रख ले, ताकि तोहार पाँच पुश्त बैठ के खाए, तो पैसा चूस लिया जनता का। अरे बेईमान तो हइये है थोर बहुत हम हो, मैं कौनो छुपावे वाली बात नाहीं ना। अरे चेयरमैन चाचा, हमारे छेदी काका बहुत बड़ा बेईमान है, थोर बहुत नाहीं। हम तो कहत है ये पूरे दुनिया में बेईमानी में इनसे केहू आगे हो ही नहीं सकत। हाँ, नेता में बेईमानी कूट कूट के भरा रहा चाही। कि पढ़ाई लिखाई उतना जरूरी नाहीं ना, लेकिन अक्किल जौन है, वो अक्किल बहुत ज्यादा होए चाही, दिमाग होए चाही, जाए को नेता बनत है। नहीं तो वैसे सारे नेता बनी जावा, लेकिन कुर्सी संभार ना पाउबा ज्यादा दिन। इसलिए दिमाग, दिमाग जितना चलाउबा, उतना ज्यादा बढ़बा आगे। हाँ, नेता बन में अगर मुख्यमंत्री बन सकत है, प्रधानमंत्री बन सकत है, बस दिमाग के खेल तो बा सब। चेयरमैन भाई, दिमाग के कमी तो नाहीं रहा हमरे लगे। अरे, हमसे बड़ा दिमाग ये पूरे दुनिया में केहू नहीं ना। हाँ। ये देखा एका बुढ़ावा के सार का। सार ये नेताई सीखत बाई तो। हाँ, तो चेयरमैन भैया आगे बतावा, और का करे बा? देखा, विधायकी जीत जाबा, कुर्सी मिली जाए तो ओकरी बाद जवन पैसा माले, जितना कमाई हुए, ओमा से जवन है, आधा जवन है, हमें कमीशन चाही। ऐसा हम अपने पार्टी से तुहे टिकट दियत हई, तो उसे फिर दई ना दिया जाने। अरे ठीक है, कमीशन मिल जाए हो भैया, ओकर टेंशन ना लिहा। हाँ, हम ना बेईमानी करब। हाँ, बतावत है बस तुहे, नहीं तो जाना कि वैसे फ्री में टिकट दे दियत है। ये 72 मनई लाइन लगाए हैं, करोड़न करोड़न रुपया दियत है, तब्बो नहीं दियत है। हाँ, तो हमें ठीक मनई जना है, तो हाँ, जान पहचान बा गाँव जवार में, एक मारा तुमका दियत है टिकटवा। अरे चेयरमैन भैया, तोहार दिमाग चढ़ गा बा का, पगलाइ गा हा का तू? ए, ई कौन बोला? ए, सारे बनवरिया का, त ये का करत है रे? अरे नेताजी, हम समझावे आए है तुहैं, सलाह दिए आए है, जवन करत है ना, ई तोहरे फायदा नाहीं ना हमा कौनो। अब एका बुढ़ावा के तू टिकट दियत हा विधायकी का, एके कौन भरोसा बा, कई दिन के मेहमान है बुढ़ऊ। ए, तुहैं विधायकी के टिकट दिए के बा तो कौनो ऐस मनई खड़ा करा कि जवन आगे 10-20 साल जिए, हैं? अरे बनवारी यार, तू कहाँ से आइ गया हियाँ आइ? अंट संट बोलत हा। अरे अबे ये बुढ़ा थोड़ा है, अबे तो हम 100 साल से ज्यादा जियब। ए, बुढ़ऊ सारे बहुत जीबा। अरे 80 साल से बस वह दारू देसी पियता, सारे किडनी फिडनी सब फेल होइ गए बा। कब सारे तोहार सांस बंद होइ जाए, कुछ पता नाहीं ना। ए सारे बनवरिया, वैसे तो सारे हमरे खिलाफ चुनाव तो लड़त रहे, आज के सारे आए हमें सलाह दियत है। अरे चेयरमैन भैया, वो तो वो टाइम दूसर रहा, वो जोश जोश में हमहू चुनाव लड़े के शौकिया रहा, लड़ लिहन है। लेकिन अब समझदार होइ गा है, यही मारा अब तोहरे नार से बोलत है, तोहरे भलकता है। ई सार बनवरिया आग पनौती लगा देते करी ऐसी की तैसी। हाँ, तो हमार बात माना हो चेयरमैन भैया, टिकट जवन है विधायकी वाला, कौनो बढ़िया मनई के दिया, नौजवान मनई का। अरे नाही चेयरमैन जी, मनई के नहीं, मेहरारू के टिकट दिया जाने। अब की हमें अपने पार्टी से विधायकी टिकट दिया, फिर देखा हम कैसे चुनाव जीती थी। अरे मोटकी, का कहत है रे? चुप रहो। अरे तो चुप रहा चुलबुला के बप्पा, हमें बोला दिया। हाँ तो जाने चेयरमैन भैया, हाँ, ई नेता वाला जमाना चला गा, अब मेहरारू जमाना आइगा। नेताइन बनावा हमें, देखा हम कितना कमाई करी थी। हाँ, जितना भी योजना के पैसा है, हम ज्यादा से ज्यादा अपने खाता में रख लिया। अब फिर हम से तोहरो कमीशन पहुँचाई दिए तोहरे लगे। अरे बाप रे, तब बनवरिया के मेहरारुआ वहू से बड़ी भौकाली निकरी।